लेकिन एक बात बा भैया। हाँ? काल अगर हम तू न दौड़ा होइत, तो चोर सार भाग जात ही, ये लवंडिन छिनियारिन पकड़ ना पावत। हाँ, बस खाली हो टउअइहीं बस। टउअइहीं, और ओकरे बाद लग लाठी मुर, मुर, मुर। भैया। हाँ? वह बजटा मास्टर आवत हैं ना। अरे मास्टर आवत हैं, हमका लागत बा ना, जौन अपने से दौड़ा के चोरवा पकड़े रहे, यही बिने आवत हाँ, लागत बा शाबाशी देई। हमहू एक आध किलो ले धइ लेबै। हाँ, हाँ, तुहू ले ले, हमहू ले लेबै। हाँ। आओ मास्टर, आवा, आवा, आवा। आवत हैं, ये जान ल गाँव मास्टर होइ गए, अपने गाँव शान। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और मास्टर? ठीक बा, ठीक आ गया? हाँ, ठीक है ही। ई बताओ जा तुसे। हाँ, का भा? जब कल तुसे चोरवा पकड़े रहा है। अरे बा, वो तो वैसे हमसे दौड़ा के पकड़ ले। नहीं, नहीं, सुने तो बहुत खुशी भा कि हाँ, तुसे चोर पकड़ ले रहा। हाँ, हाँ, अब वो वैसे नहीं। जानता बेटवा, जे हमसे लवंडा रहे ना, चोर अगर हमर धाने खेते लगे रहे ना, एक जब हम मार के दबोच ले। अच्छा। अब तो बुढ़ाइ गए हैं। लेकिन तब कुल लवंडा से आगे होई, हमसे पकड़े चोर। नहीं, नहीं, हमका बहुत खुशी भा है। हाँ। लेकिन दुख यह बात भा है कि तुसे जब चोर पकड़ लिया है, अब पुलिस देखा, कहाँ छोड़ दा चोर, और चोर भाग गए सारे सब। अब मास्टर देखा, जौन बात है एकदम साफ साफ बात है। बतावा। देखा भैया, हम सबे कहूँ पुलिस उलिस ज्यादा चक्कर में नाहीं पड़ा ही। अब भैया सुने बाटी, पुलिस बहुत मारत है। पकड़े के बाद बहुत मारत है। बहुत मारत है। एक हाथ से हमसे जौन है, ये बिने छोड़ छोड़ भाग जाए। पुलिस देखे तो भैया हमके चोर सोर छोड़ भागा बहे, पुलिस हमें तो इन पकड़ लइ जाए, तो मारे तो का होए? ये बिना छोड़ भाग जाए। राजू, तुसे पुलिस डरात है? अरे डेराब ना राजू, इनका बतावा भला, पुलिसे के ना डेराब यार। पहले बात सुना। अब मास्टर हैं, का रही हैं? पहले बात सुना। जौन पुलिस होते हैं ना, हाँ। वो हमरे तोरे यानी जनता के सेवा भी दे होते हैं पुलिस। अगर पुलिस, तू अगर कौनो जौन है, कौनो समस्या में फंसा हा, हाँ। कौनो परेशानी में फंसा हा, हाँ। पुलिस आवत है तोहार मदद करी। हाँ। और का? क्या है जो समस्या अब बतावा, है? तू सब राजू चोर पकड़ रहा है, फोन गवा पुलिस आई, के कहा है तो का चोर के जौन है पुलिस दे चाहिए, तू सब चोर छोड़ दा, चोर भाग गए। मतलब मास्टर पहले ये समझावा, हाँ। कि ई जवन कहा था बतिये पुलिस हमरे से एक सेवा खातिर होत हेन। हाँ, हाँ। का मतलब हमरे से एक सही सेवा खातिर होत हेन? हाँ राजू, पुलिस जनता के सेवा खातिर होबे करत हेन। कौनो भी समस्या पड़ा करे, तुरंत पुलिस फोन करे, पुलिस तुरंत आए, तोहार सहायता करे। जनता के सेवा खातिर होत है, तब तो बड़ी बढ़िया बात है यार। घरे राजू अकेला ही रही थे हम, हाँ? कौनो भी दिक्कत समस्या हो, तुरंत फोन लगाओ, तुरंत ही यहीं ने। अरे तुरंत ही राजू, आजकल 100 नंबर चला बा ना। हाँ। तुरंत फोन करबा, हाँ। तुरंत पुलिस यहीं। तुरंत, तुरंत, तुरंत। बहुत बढ़िया मास्टर, बहुत बढ़िया। जना इतना ज्ञान हमका से दे दिया, नहीं तबले त हम तो पुलिस देखी झाली मिल जात रहे। अरे जाना मास्टर साहेब, एक दाईं हम पुलिस देखे, लैट्रिन में घुसुर गए रहे। अरे राजू, तू सब राजू, डरावा मत करा। ई जान ला, अगर कौनो गलती नहीं करे है, तो पुलिस तोका छुई ना। ना, गलती कभो करबे न करब ना। अगर तोहन केहू मारत बा, गरियावत बा, तुरंत पुलिस बतावा, तुरंत पुलिस आए, ओका पकड़ ले जाए। गरियावही तब वो आ जाही। बिल्कुल, अगर फालतू गरियाए केहू, का कर, तुरंत फोन करबा, तुरंत पुलिस आए, उनका उठा ले जाए पुलिस। ई ठीक बा, लड़किया सारे नान नान कतौ जाए लगे गरिया देते ना, तुरंत फोन करब, लड़कियन के उठाए ले जाई, खूब मारी पुलिस। अरे छोटवा लड़किया ना आए। हाँ। मान ला कि जैसे तो गरिया बड़ा आदमी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ठीक, अच्छा, ठीक। पुलिस रहते डराए, जान ला, जौन पुलिस प्रशासन होता है, हाँ। वो जनता के सेवा के लिए होता है। हाँ, हाँ, हमरे से, हमरे तोरे रच्चो जिन डराया। सबके सेवा हाँ, खातिर। सबके, सबके। हाँ, तब ठीक। कौनो समस्या पड़त बा, कौनो परेशानी, तुरंत फोन करा। नहीं, नहीं, अब तुरंत करा, अब तुरंत। तुरंत आए। तुरंत करा। ठीक है, ठीक। आज से पुलिस देखे भाग नहीं बटाई। ना, तुरंत, तुरंत में अब भागा। तुझे अगर जब चोर पकड़ रहा राती की, अगर चोर छोड़े ना होता है, तुरंत पुलिस जौन आए, चोर पकड़ लेते ही। हाँ। जेल में देते ही। हाँ। लेकिन तुझे छोड़ दे डर के मारा। डर के मारा छोड़ दे ना। अब फिर चोरी करे कहूँ। ना, अब की पकड़ब, तब की उठा के ले चलो, पुलिस के हवाले कर देब। कि नहीं? ठीक है? हाँ, आज से पुलिस से ना डराए के बा। ठीक ना? हाँ, हाँ। पुलिस हमरे तोरे लिए, हमरे तोरे सेवा के लिए होत है। सेवा खातिर, हाँ। जान गया ना? हाँ, जान गए, जान गए मास्टर साहब, सीना तान के चला अब। एकदम, एकदम। ठीक? ठीक, ठीक, ठीक। पुलिस हमरे तोरे सेवा खातिर। सेवा खातिर। सेवा खातिर। ठीक? हाँ, हाँ। जय जय राम जी। जय जय राम, जय राम, जय राम। जय, नमस्कार, नमस्कार। पुलिस हमरे तोहरे सेवा खातिर। हमार तोहार सेवा करे। नौकर है। हाँ। हम तो इतना दिन से डरात रहे पुलिस से यार, आज पता चला यार, हमरे तोरे सेवा खातिर है यार पुलिस। हाँ, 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 हम खुद डरात रहे यार। एक काम कर भैया, जा अब तू अपने घरे जा, हम अपने घरे बाटी। अब कौनो समस्या हमका होए, तुरंत पहले पुलिस बुलाओ, पुलिस समस्या का हल करे। एक नंबर के, एक नंबर के, हाँ, राम राम, राम राम। अब अगर भूकू, तुरंते पुलिस बुलाओ, तोका पुलिस उठाए ले जाए, भूकू जिन जान लू, हाँ। हमार नींद हराम हुआ है, अउर तू सीटी बजात बैठा है। का करी हम? का करी हम? और का? ई बतावा। का बताई? हमार तोहार ड्यूटी है। हाँ, ड्यूटी है, का करी, चली मछरी। नरक है ससुरी एकदम से। नरक है। नरक है? और का, यहाँ ड्यूटी से ना, बिना ड्यूटी के होई तब सही रहा। का भा? साला कहीं यहाँ से फोन आ जात है, कहीं वहाँ से फोन आ जात है कि साहेब आज हमरे हियाँ ये होइ गया है, साहेब हमरे हियाँ आज ऐसे होइ गया है। भागा दौड़ी रहा था कि नहीं? देखा मैडम जी, हमार तोहार काम ही होइ गया है। अगर जे फोन लगाए, पहले पिपीर धइले। हाँ, हाँ। जे फोन लगाए, अगर उनके लगे तक हम तू न पहुँचबई, तो फिर हमरे तोहरे ड्यूटी के ऊपर खतरा है। हमार तोहार अगर वर्दी खुली, तो यही समझ ले इज्जत लुट जाए। हाँ, वो तो सही है। तो यही बिनु जनता के काम है, फोन लगाए के बुलाउब, और हमार और तोहार काम है, तुरंत झम्म से पहुँचब। हाँ, वो तो सही है। हाँ। लेकिन रतियो में आराम मिले के चाही कि न मिले के चाही? लेकिन रात में भी एको बार आराम नहीं मिलते, जानता है। खाना खाए सोचा रच के लेट ही जाई, रच के तनी से आराम कई लेई। आराम करे के मिलत है, ना मिलते। तुरंत ही, "हाँ साहेब, आज हमरे हियाँ चोरी होइ है, जल्दी से आवा।" यही तो बतिया यही मैडम जी। अब काल राती में लफोदन फोन लगाई देन तुरंत ही तोरे लगे, तू तुरंत ही हमरे लगे फोन लगाई दूँ। हाँ। अब हम काव करत रहे, तोहका नाहीं पता है ये। काव करत रहे? अब बताई नहीं सकत ही ने, रात में मेहरारू मनसेधू काव करत है ना? ओ, प्राइवेट बात। वो बात ना, कुछ काम करत रहे, तोहका मतलब खुल खुल बताई तब नहीं है। वही, समझ गए हवलदार, समझ गए। अब कुल बात बताओ। नहीं, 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 समझ गए, समझ गए। अब ऐसे ऐसे बात हो जाए तो का कर जाए? वही तो। का किया जाए बतावा अब? हाँ? ऐसे ही रोड पे खड़ा रहा जाए कि कुत्तो चलो जाए? हमार बंदूक पकड़ा, पहले चला हम तो चाय पी के आई। तोहर बंदूक हम पकड़ी? ले, गाड़ी तू चलावा। ना, ना, ना। चलावा, हम चलाऊ भाई, हम चलाऊ भाई, तू चलावा अब। हवलदार चलाओ, चलो, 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 चलो। तब का करे कि छोट छोट बातें गुस्सा आ जात अरे नहीं, गुस्सा ना, चला। कहा था ही? हाँ। दोनों ओरी गोड़ में बैठू ना? हाँ, बैठू। हाँ, ताकि ब्रेक मारी, झम चपक गया। आए है, शरीर ऐसे मारो सटवस ना। शरीर के अंदर 180 वोल्टेज करंट लाए, बैठा। आराम से बैठे करा। हाँ, चला। यो, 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 चलो। अरे सरवा, बड़ी अगतिया है। अगर आज लड़किया बच्चा होते न, तो हमार गोड़ दबावते न। यह एक्कै गोड़वा पिरियात बा सरवा, इतना रामायण होत बा, का बताई, नाहीं समझ में आवत बा कुछ। केका कही के रच के तेल लाइके मालिश कइ दें गोड़वा हमार। के सुने हमार यही समय। अच्छा हाँ, मास्टर राजू खुदई बताइ गेन, कौनो समस्या होई, कौनो परेशानी होई, तुरंत पुलिस बुलावा, पुलिस तोहार हर समस्या के समाधान करे, हमेशा तोहार सहायता करे। त इहो तो हमरे परेशानियाँ है, जब गोड़वा पिरियाता है के। एक काम करी, बुलाइ दी पुलिस, आ गरमवाइ दी करुआ तेल, आ दे के यही मालिश करवाइ दे, आराम होइ जाए एक नंबर के। पहिले पुलिस के लगे फोन लगाई, बताई। कई नंबर रहा था, 112 बताए रहे का? मैडम जी। हाँ, हवलदार। एक गाना सुनाओ तो सुनू एका। हाँ, हाँ, सुनाओ। अरे दिनवे में चंदा उगल बड़े छत पा, उड़ातानी मैडम जी के कोरा में। सही से बैठो। ले, तू गुस्सा गया तो छोटी छोटी बातें लड़कियों की आई। मैडम जी। हाँ। एक गाना कहा और सुनाई तो का? नहीं, नहीं। फोन? एक मिनट, एक मिनट, फोन आ रहा है। उठावा, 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 उठावा। हेलो। हाँ, बोलो, कौन बोल रहे हो? पुलिस। हाँ, पुलिस। ए मैडम जी। हाँ। अरे, बड़ा इमरजेंसी यार, आज हमरे घर चली जाओ तू। बड़ा इमरजेंसी है? अरे, बहुत ज्यादा इमरजेंसी है, जल्दी आवा हमरे घर। तोहरे घर कहाँ घरवा है? अरे, हमार घरवा है धड़रे। धड़रे? आमापुर, जल्दी से आवा, ऐसे एकदम किनरवा कर गया। बस, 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 अब्बे आवत ही, फोन रखा, तुरंत पहुँचत ही। हाँ, जल्दी, बहुत इमरजेंसी है। ठीक, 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 बहुत जल्दी पहुँचत ही। हवलदार। हाँ? चला आओ, चली ढड़रे में, बहुत इमरजेंसी है। बहुत इमरजेंसी है? बहुत बड़ी इमरजेंसी है। बंदूक पकड़ा मैंने तुरंत ही। हाँ, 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 पकड़ा। अगर आज साहेब चार चक्का वाली जीप दिन होते हैं, हाँ, तो यही इस्तेमाल तुरंत चाबी ऐसे मारे, ऐसे बैठी थे हम, गियर मारे, तुरंत बैठा, तो वाला ऊपर रख लीजिए, बैठ जल्दी। इतना तेल लागे ना हमें। एमे हम चार राउंड मारब। बैठा, बैठा, बैठा। ठीक है। दोनों वाली गोल करके। चलो। चली? हाँ, चलो। तेलवा गरमाइ दे, अबे तक पहुँचबे नहीं करेन साहेब। अरे का बताई, मैडम जी बोलत रहिन है। अरे, अरे, साहेब नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। बताओ क्या समस्या है? ए साहेब, ए साहेब, तू ना आए, तू ना आए, तोरे ढंग ना होए, हम जानत ही। हवलदार पकड़ो। ए मैडम जी। हाँ। ये तेलवा पकड़ा, खोरिए ना, ये लोटवा में गरमाइ लीन बाटी। आहे ये गोड़वा हमार ही पूरा हियाँ से ले हियाँ तक बहुत तेज पिरियात है। एक काम करा, हम ऐसे ओलर जात ही, अही तेलवा लगाए धइ के मालिश कर दे, तू रच के आराम हो जात है। सालो हो, इतना बदतमीज है क्या तुम? का मैडम जी? हम यहाँ तेल मीजने आए तुमको? मतलब? मतलब क्या? तू सभे केथा बिना आहा, एका बतावा। हाँ? तू सभे हमरे से सेवा खातिर आहा ना, जनता के सेवा खातिर हाथ गया, चमार तेल ला, आ गोड़ मार सारा चमार के दोनों अरे तो जने। जनता के सेवा करे खातिर नहीं तो कौन सेवा करे चाहे? अरे तो सेवा मतलब कौनो परेशानी होए, गोड़ मार पिरात है, गोड़ दबावा, अगर मूड़ पिरात मूड़ दबावे, चाहे जौन करा तू सहे। हवलदार, इसको समझाओ बढ़िया से। पहिले ई बतावा, तोहार गोड़ मीजे बिनु आई हम सभे? हम कहत ही पुलिस केथा बिना होत है, जनता के सेवा करे बिना होत है ना? बिल्कुल, हाँ। बिल्कुल। तब जब हमार गोड़वा पिरात है, के मीजे बतावा? तो तोहार गोड़ मीजे बिनु आई हम? तब सरकार तोहार नौकर आई हम? तब सरकार केथा बिना पैसा देत बा? सरकार पैसा देत बाटे, सरकार जवन कहे ओका करबई हम, तोहार गोड़ मीजी, तोहार नौकर आई राजू हम। तब मतलब सरकार पैसा देत है, सरकार जाए गोड़ मिजबा? सरकार गोड़ न मिजबी, सरकार जवन कहे ओका काम करबई हम सभे। मतलब हम ना समझे तुसे। अरे ऐसा काम होत है कि जैसे कहूँ चोरी भवा, छिनैती भवा, डाका डाला गवा या फिर छिनरई होता है, ये सब में हम लोग आई सेवा में। अच्छा। ना कि तुम्हार हाथ पैर दबाओ बिदु। अच्छा, मतलब गोड़ ना दबावा नहीं, नहीं, नहीं। मूड़, मूड़, मूड़। अरे। ए राजू, यहाँ एकदम चूतिया का बुढ़ाए गया, इतना उमर के होए गया, तोहरे पास एक पैसे की बुद्धि ना आई का? अरे जैसे मतलब कि हम घरे का अकेल मनई है, ना मेहरारू, ना लड़किया, ना बच्चा, केहू ना, मतलब कि मान लो गोड़वा पिरात रहत, हम कहे, "भाई, बुलाए ले, के जान मीजिन दे।" अच्छा, चला, कौनो बात नहीं, जैसे कहते और थोड़ा बुढ़ाई जाए भाई, तो का तू सबे अब खाना पीने बनाए खियोबक नहीं? अरे भैया हो, एकदम से पागल आदमी है। बुढ़ाई गया, हाँ, तोहरे ऊपर हाथ उठाऊ, पापा ही आ गया। नहीं तो भाई, बंदूकिया देखा थे नहीं, कितना बड़ा आ गया। कानून जैसे हाथ लंबा होता, वैसे हवलदार बंदूक लंबा होता। मार दे, दो चार खबरों ये फाट जाए भाई। साहेब खिसिया जाता, खिसिया जाता। यार, तू ऐसे बात ही करता खिसियाई वाली। एकर मतलब मास्टर हमसे गद्दारी कर देन। मास्टर ही हमका बताए ना कि पुलिस उलिस जनता के सेवा खातिर होता। तो मास्टर सही बता रहे हैं, जनता के सेवा करे खातिर हम लोग तो बटबई के, लेकिन हाथ पैर दबावे खातिर थोड़ी नहीं। अच्छा, हाथ पैर ना दबाओ। ना, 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 बिल्कुल नहीं। हम लोग अगर कहूँ चोरी वोरी होत तो हमें हमसे सेवा करे खातिर नहीं ना। कौनो बात नहीं मैडम जी, कौनो बात नहीं। अच्छा, कहा तही? हाँ। एक हमार बियाह कराइ दे जाता, लड़के बच्चा हो जाते हैं। यार हवलदार, हाँ? एकदम हम इनके पीछे पागल हो जाबे। अगर यहाँ ज्यादा देर रहब तो। हाँ, पागल नहीं, अगर 2 मिनट और हियाँ रहबे ने, तो हमका नागिन बन डोले पड़े। ऐसे करा चली। उठा पहले हियाँ से। ए मैडम जी, मतलब चुप रहा यार। अरे, तू शांत रहा, बस बैठ। बंदूक मारा मैडम जी। छोड़ के चला जाबे ऐसे? अरे यार, चुप रहा यार, तोरे पास एक पैसे बोले तमीज ना है यार। गाड़ी स्टार्ट करा अपन। चलो। घुमाओ, घुमाओ जल्दी से। बतावा, ये सबे चला जाता, हम मास्टर फिर गद्दारी करेन हम। बैठा मैडम जी। घुमाओ गाड़ी, गाड़ी। मास्टर से हम बतिया मास्टर से। जा साहेब, जा। मास्टर के नंबरवो नहीं बतियाई। मास्टर मतलब काहे हमसे झूठ बोलेन? कहेन कि सेवा पानी बिना हन, चाहे जौन परेशानी रहे, हर परेशानी दूर कर दी। सब बतावा तो हाँ, गोड़ न मीजब। ये तो गलत बात है ना भाई। अब मास्टर आवे तब उनसे बतियाई हम, अपना मीज ले तेलवा लगा के। लैट्रिन का आएगी, एक काम करी, पहले पान खाई ले। पनवा हमार का होई गे? देखे जेबवा में, जेबवा में नाई बाटे। ये भाई हमार पनवा का होई गवा? हे भगवान, पनवा हमार का होई गवा? कहूँ लैट्रिन करे गया रहे, हुआँ ना गिर गवा। अब सरवा पता न कहाँ गिर गवा। अब कैसे हमार पान मिले और कैसे हम रहबै? ये भगवान हो। हाँ, पुलिस। अब्बे पुलिस गोहरावत बाटी, अहीं हमार पान घेर के देही। फोन लगाई पहिले। पुलिस, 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 कितना नंबर बता रहे हैं ना? हाँ, 100 नंबर। हवलदार। हाँ मैडम जी। अगर ऐसे ऐसे लोग मिलेंगे हम लोग को। कैसे कैसे लोग? अरे जैसा मिले थे यार, ऐसे अभी थोड़ी देर पहले। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो हम लोग का उद्धार होगा कि सीधा पकड़ो। हेलो। Hello, hello. हाँ, बोलो। पुलिस? अरे पुलिस मैडम, पुलिस मैडम। अरे मैडम जी, जल्दी आओ, जल्दी आओ मैडम जी, बहुत बड़ी मुसीबत पड़ गया है मैडम जी। बड़ी जबर मुसीबत पड़ी बे, कहाँ है तू? अरे मैडम जी, ढर्रे, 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 जल्दी आओ मैडम जी। ढर्रे? ये देश से एक आदमी कम हो जाए मैडम जी, जल्दी आओ मैडम जी। हाँ? जल्दी आओ आए। ठीक, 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 ठीक। ऐसन करो। जल्दी आओ, जल्दी आओ। अच्छा, ये बतावा हवलदार। का बताई मैडम जी? अभी वहीं गौनम गा रहत गए ना अपने सब। हाँ, गा त रहे, लेकिन एक ही गाँव में दो दो घटना, वो तो मार पगला पड़ा है। लेकिन ये घटना हमका कुछ ज्यादा सीरियस लागत मैडम जी। लागत बा? काहे से कि उ मनई जब रहा है, जौने हिसाब से बोलत रहा है, वही हिसाब से यही समझ लो, ओकरे गाँव मर्डर हो गया है। का बात कर गया है? सही मैडम जी, एक काम करा। घुमा, घुमा गाड़ी, फटाक से ले चला। गाड़ी ना घूमे, ढर्रे ही ओरी बैठा ही। अच्छा, चलो, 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 बैठ, बैठा तू बस। बैठ, बैठ। दोनों ओरी गोल करके। हाँ, हाँ, दोनों ओरी बैठ देवे पहले। चली? चलो, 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 चलो। कहा तही? हाँ। चुम्मा दे दे तू एक। तो अभी दे दे ना। ना, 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 ना। उतार देंगे इसे। नहीं, नहीं, नहीं। हे भगवान हो, अबे तक आन नाई साहेब, अरे काज नहीं कबहीं लागत है, हमार जी कबहीं यहीं का मूड खराब होत बाटे। रुक, हम फिर फोन लगा, जल्दी जावे पहिले। नंबर वो कहाँ गवा? जय हिंद साहब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। बताओ क्या बात है? अरे मैडम जी, का बताएं, अब पूछा जिन, बहुत बड़ी मुसीबत है मेरे ऊपर। बताओ कि बस यही नहीं पूछो, नहीं पूछो। अरे मैडम, हमारे की चीज हेरा गई मैडम जी। चीज हेरा गया? हाँ मैडम जी। कौन सा चीज हेरा गई? पान, पान, पान हमारे हेरा गई मैडम जी, पान हेरा गया। का हेराई गवा? पान, पान, पान साहेब हेराई गवा है यहाँ। कवन पान? खाई वाला, खाई वाला। खाई वाला पान? हाँ, हाँ। यानी सुपारी सुरती मिला रहा था? हाँ, सुपारी, सुरती, ओकर बाद चूना दूध लगवा रहे हैं। बस साहेब हियाँ से गए लैट्रिन का, लैट्रिन का हियाँ से घरे आए बस। अरे यार, हमार तो एकदम जीव उबियाए के बात आई। ए राजू, तोहार पान हेराए रही है, तो चला का होता दुकाने खरीद लीन होता। 10-5 रुपये की छिनारी के पाने भी तो तबे तमार 100-100 रुपये, 150 रुपये के तेल जरा। हाँ, वही चीज। अरे साहेब, समझत नाई बाटा, सिर्फ हमार पनवा न में हमार अलग से बहुत चीज मिले रहत है। चूना, कत्था, सुपारी, लवांग, दू जा चूना में लगवा रहे और चूना अलग से लगवा रहे ओकर ऊपर हम। ए राजू, तू तो अगर ऐसे परेशान करते रहोगे, अगर कहीं, मतलब कहीं घटना घट गई, हाँ, हम लोग वहाँ नहीं पहुँच पाएंगे तो? मैडम जी, घटना क्या है यार? ये कौन सा घटना है? अरे मैडम जी, हमार पान हेराय के बाटा, अगर पान न मिले हमार या मैडम। पान तो खुद से खोज सकते हो। अरे मैडम जी, आप समझत ना है बतिया हमार। तो समझाइए फिर, हम नहीं समझ रहे तो। हमार पनमा हेर के ले आवे मैडम जी, ज्यादा दूर ना गए, बस खाली यहाँ से गए लैट्रिन करे, लैट्रिन के घरे आए बस। अच्छा, अब हम जाएं, जहाँ तुम लैट्रिन किए हो, वहाँ से हम पान खोज के लेके आएं। हाँ मैडम जी, आप सब काम आई ना, खोज खोज हेरे कहाँ हवलदार, बता। समझाओ इनको। हमार सब एक काम ही नहीं है, केहू गोड़ मीजी, केहू पान लइ आए दे, केहू कोल्ला कहता हमका शौचाई। राजू, हम का बताई, हमार तो एकदम जीव नरक हो चुका बाटा है। ए साहेब, कैसो करा हमार पान। अरे यार, पान तोहार हेरान आई है, तू चला गा होता दुकान, दूसर लाई लीन होता, नाही तो राजू तू खुद ही हेरता था, तोरे भगवान दू ठो हाथ दीन है ना, दू ठो गोड़ दीन है ना, दू ठो आँख दीन है ना, दू ठो कान दीन है ना। तू से बेकार है, बेकार है, तू से अरे यार, बेकार का हो गया? सरकार पैसा देता है, तो एकर मतलब ई नहीं है कि हम सबे कौनो नाली कचरा हर गई है। जब नहीं कहबे तो सबे तब नहीं करबई हम। आप सबे काम है जनता के सेवा करो, लेकिन तू हमार सेवा नाहीं करत बाटा, हमार पान एक नाहीं देता हट गया। अरे तो सेवा करे के कौनो जरूरी है? तोहार कौनो चीज खोए जाए तो कम से हेरई अउबे? और का मैडम, आप सब हेरई ना हो का? कैसे हेरब ओका? तोहार मेहरारू अगर हेरान होता है तो ओका हेरे के जिम्मेदारी हमार सबे के रही। अगर तोहार लड़किया केहू लड़की के मेहरारू भाग होता है तब हमार सबे के हेरे के जिम्मेदारी रहता है। तोहार बिटिया केहू के साथे भाग गई होता है तब हमार सबे के हेरे के जिम्मेदारी रहता है। अब तोहार इतनी बड़ी 5 रुपये पान है, अब ओका चली हम सबे 15 गाँव में हेरी। छोटी पाने बिनु 5 रुपये के, तू बतावा, 500 रुपये के तेल चुकवावत है, तो जरूरी है ये? ए मैडम, 15 गाँव ना जाए के, बस खाली हम हियाँ तो लेटरिन करइ गए, लेटरिन के घरे से आए बस डटई। हाला तू, तोका हम पैसे दे देते ही, तू जाए पान दूसर खाई ले है। ई हमरे सबके बस के नाई है, तोहार पान खोई जाए ना तो हम ओकर जाई हेरे। ठीक है, हमका सबके बहुत काम रहत है। तो आप सब काम आइने सेवा करे के हमार सब अरे के। तो सेवा करे, वो काम का बताई, सेवा करे की एक ही बड़ काम। जहाँ चोरैती होत रहा, छिनैती होत रहा, छिनरई होत रहा, वहाँ हम लोग पहुँच सकी थे। अरे मैडम जी, आप सब ना समझत है हमार मुसीबत, हम आप सब का बताई, ठीक है, जात जाई। हवलदार, हम पागल हो जाब। हाँ, तू भाई पागल हो जा भाई। पकड़ा बंदूक, चली घरे। ऐसे ऐसे लोग मिल जाइए ना, तो हमारा सब ना। ए, देखा इनका धोती। अरे भगवान, इज्जत लूटे के रहन, हम का जैसे कहता हूँ। चलो, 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 जल्दी चलो। बैठ जा। ऐसे साहेब हन, बतावा, जब हमारे के छोट पान हेर के ना दे सकत हैं, तो इसबे चोर का हेरी, चोर ना कटहार हेरी, इसबे कुछ ना कह सकते। बस खाली वही करी, जहाँ घूस पही, वहीं जात जाई बस। मिला 20 रुपये दिन बाटे ने, जाता ही पान खातिर चौराहा पे। अरे भगवान, जना 50,000 बेटवा हमार पैसे भेज देस है, घर पलस्तर कराए लेबै, कल जाब रेता लेके पैसा दे देबै। ए भैया, ए भैया, कहाँ है हमरे घर में? चुप। देखा भाई, चोर, चोर, हमरे घर में चोर घुसा जाता है। चुप। हल्ला जिन मचा, अगर हल्ला मचाए ना, तोर कपड़ा उड़वा देब, एकदम चुप मार के खड़ा रहे। अगर हल्ला मचाए, फिर जाने रहे, एकदम चुप मार खड़ा रहे। एक काम करी, पहले पुलिस को फोन करी। हवलदार, हाँ? ई का करता है? अरे मैडम जी, तू तो हर समय मरता ही रहा, तू गरमा जा तुरंत आई। पहले पूरा बात समझ लेवा कर, तब मारा कर, तब बोला कर, तब कुछ करा करा। हाँ, तो बताओ। ऐसे ऐसे यही मनु करता ही बंदूकिये के पाइपिये के अंदर बा। हाँ। ताकि ये में जवन कचरा होई। अच्छा, कार्बन जम जात है। कार्बन ना भैया। हाँ। एकरे अंदर में पाइपिये जवन कचरा होई पूरा निकल जाए। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। फोन आ दो, फोन, फोन। बता ला ले। हेलो। पुलिस? अरे पुलिस मैडम बोलत है, पुलिस मैडम। अरे मैडम जी, जल्दी चली आओ, बहुत बड़ी घटना घट गया है मेरे घर। अरे कौने गाँव घटी है? ढर्रे। ढर्रे? हाँ मैडम जी। अच्छा, आ रहे हैं, आ रहे हैं, एक मिनट, एक मिनट। हाँ मैडम जी, जल्दी आई। यार। सुबेरे से तीन दाईं फोन आ चुका बाटे। एक जने के पान हेराई गई, हाँ। एक जने के गोड़ मीजे के आई। हाँ। अब इनके ऊपर हम जानता ये कुल्ला कइके बैठे होई। गाँड़ धोआवे के। गाँड़ धोआवे के होई तबे फोन करता है ना। ऐसे कही जाई? हाँ? हवलदार? हाँ? ना जाई जाए। हम आहू न जाबई। हाँ, रहा दे, आराम से चला ही बैठा जाए। हम जाब वो ना। जरूरी नहीं। चाहे जवन हो जाए। हाँ, ठीक। एकदम जीव विवाह दिन रे सबे। कौनो काम होए, मैडम जी, मैडम जी, मैडम जी, अरे मैडम जी, कौनो गंदी नाली का बात में होगा, कीटाणु है जवन। जल्दी जल्दी कीड़ा दिखाते हैं। अरे हमार कहे के मतलब है, जो फोनो लगावत हैं, उनके नजर में हम तो वही जाइए। तब भाई हर जगह, "मैडम जी, मैडम जी, मैडम जी" कह के मारे एकदम हमार जीव नरक मचाई दीने हैं। अरे वो सब कंफ्यूजन में मास्टर के चक्कर में हुआ, जानता है? उधर सोचत हन कि सेवा करे के मतलब है कि हमारा आवे हाथ पैर दबावे, गोड़ दबावे, यही सब समझ के रखे हैं। मैडम जी, हाँ? जैसे अगर एक दाईं बंदूकी दगाई तोहरे ऊपर दगे। का चाहता, निपुर जाई? नहीं, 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 नहीं। हाँ? बैठे, बैठे, बैठे। बैठी? हम तो कहत ही। हाँ? हवलदार। काऊ? अगर ना जावा जाई जाए, हाँ। तो मान ला जैसे कि वहाँ कुछ सही सही घटना घट गवा है तो? ले। हाँ? डाल दू तू हमका विपत में। तू डाल दू हमका विपत में। अब ले कौनो टेंशन ना, इतना बढ़िया बैठे रहे। अब कहत हूँ, मान ला सही सही में कौनो घटना घट जाए, हाँ। फिर साहेब ही फोन लगाई ही, चेक करी, कॉल रिकॉर्डिंग चेक करी, कुल सारे चेक करे के बाद फसल हम तो मार तोहार नौकरी चली जाए। वो तो है। तोहार कहे के मतलब है ये कि जाई तुरंत चेक करके आई। हाँ। पकड़ा बंदूक। दे। बंदूक पकड़ा। तू जवन चाहत हुआ, हाँ। वो काम कर देता है 2 मिनट में। एक मिनट, एक मिनट, बैठे तो दे बस ऐसे। हाँ, दोनों ओरी गोड़ के बैठे, दोनों ओरी। ऐसे ही बैठे, चला। हाँ, चली? चलो, चलो, देख के आई, नहीं पता चला, नहीं जानता, हमार ड्यूटी ड्यूटी खतरे में आ जाए। ड्यूटी के तोहरे यहाँ हमारा खतरे में आ जाए। हे भगवान, पुलिस वाले का अभी फोन करे, अबे तक ले पहुँचबे नहीं करे। एस डेर बा, हमार पूरा गहनवा न चुरा ले जाए और 50,000 रुपया। अरे भगवान, का होई? एकदम चुप मार खड़ा रहे, हल्ला मचा जिन, ठीक है? हे भगवान, अब का होए? हम तो लूट गए, बर्बाद हो गए। अबे तक ले पुलिस पहुँचबे ना करे, चोरी हो गए। घर पलस्तर खातिर पैसे धरे रहे, उहो लूट ले गए, और गहना रहा, उहो लूट ले गए। अब कैसे हमार घर पलस्तर होए? आराम से चला करा मैडम जी, आराम से। आपका आवत जाता हूँ मैडम हरन, जब हमार पूरा लूट उट के गहना वहना सब का रही अब आवत हूँ। का? चोरी हो गई हमरे घरे में। तोरे घरे में चोरी हो गई? हाँ। कब? जब फोनवा करे रहे तब। के चुराए था? अब पता न के चुराए, चोर और के चुराए। तू देखा नहीं? अरे साहेब, उधर बंदूक सटाई देन, चीन्ह ना पाए, मुँह बांधे रहेन। मारेन तो नहीं? हाँ, हाँ, मैडम जी। एकर मतलब तोहरे बंदूक सटाएन, तहार आवाज गब हो गई। मैडम जी, हाँ? का होए अब? अब तो यही केस जवन आई गया, बहुत ज्यादा तगड़ा रफा दफा हो गया बाटे। सरवा मेन टाइम पहुँचा, तबहु दिक्कत है, ना पहुँचा, तबहु दिक्कत है। हमार त एकदम जीव बिया के बाटे। आपन टोपी पकड़ा, आपन लगावा, आपन कानून संभाला। हमरे बस के ना आई ड्यूटी, बताई बात साफ हम। अरे तो हवलदार, अब इतनी जल्दी हम कहाँ से दूसर हवलदार ढूंढ के आओ? चला, एक आध तो थाम देता ही और। थाम देबा ना? हाँ। ऐसन करी, इनका 50,000 रुपये दे दी। कितना? 50,000। अब का करबू, देख परबई करे, ना फिर नौकरी चली जाए। जब नौकरी चला जाए तो तोहार लड़के बच्चे जमाना सब सारे खाए बिनु मर जाही, सारे वैसे नंगा दिलंगा पूरा रोड टहरी। हाँ, सही कहा दादी। ए बिनु 50,000 रुपया दे, केस ही पर रफा दफा करा। हाँ भाई, उनकर गहना चोरी भवा बाटाई, कहा था ना, का और पैसा ना? गहना रहा 50,000 रुपये। वाह, देखा, 50,000 रुपये रहा, गहना रहा। देखा। ऐसन करी थे। एक मिनट रुका। हाँ। जवन कहा एक साफ बात। हाँ, बताओ साहब। तोका अपन वही जवन गहना रहा तहार, हाँ। वही संतोष कइले 50,000 रुपये मैडम तोका देत ही है। हाँ। सही समय फोन कर रहे तुझसे, ऊपर ना कर साहब। देखा, देखा, हमार से कौनो गलती ना आई है। ई तो हाँ, है। हाँ, हाँ, हम सब है, कौनो मैटर में फंस गए रहे हैं। बहुत बड़ी मैटर रही है। हाँ, असल में हुआ ना, दुई लिहाज साथे में उठ गई। ठीक है। बहुत ही ज्यादा घटना घटी रही वहाँ। हाँ, हाँ। भारत माला चोरी हुआ। मोबाइल के दा। इनके बारे में ऑनलाइन कही, ऑनलाइन। अरे, ये ऊ का कहा था का? मैडम जी, का कहा था का? फोन पे। हाँ। स्कैनर? Scanner, scanner, scanner. हाँ, हाँ। एक मिनट, एक मिनट। छुआ बा, छुआ बा, छुआ बा। बस, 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 50। हो देखा, पहुँच गया 10 मिनट में। अब हम सभी चल रही हैं। देखा? ठीक है। हाँ, पहुँच गए। इनका दिखाई दिया। देखा? ठीक है सर। पाड़ा। चला, बंदूक पाड़ा। देखा, कौनो काम होई, तुरंत फोन लगावा करा, झम में पहुँचो, आप टोय टोय करत थी। फोन लगा रहे, काम रहा तबे अउबे ना करे, गए घरे में चोरी हो गई। अरे, देखा, बतावा तही, दुई लिहाज साथे हुआ पड़ी रहे, हुआ देखा, ज्यादा जरूरी रहा है। चलो, कहीं और देखना है अभी। चलो। चल तही। ठीक है। टेंशन जिन ले, एक पैसे तू हम बाटी है भाई। ठीक है सर। मैडम जी। हाँ, हवलदार। पहले उतरा था। हाँ, हाँ, उतरा था, रुका, आराम से उतर जा। जवन हमार दिल है, ई बहुत तेज धक धक, धक धक, धक धक, धक धक करता है। काहे? यहाँ बिनु जना कहा बुढ़वा जमा रहा है, 50,000 देहे मान गवा। सही कहा था। अगर ना मानतई, और अगर ई बात बड़े दरोगा तक पहुँच जातई, हमार नौकरी खतरे में आ जाती। नौकरी छोड़ा, अगर ई बात बड़े दरोगा के लगे तक पहुँच जातई कि फोन गवा और ये सभे पहुँचे नाई, और ये मोरिये माई, तब तो तोहार त नौकरी जाबई करतई। मैडम जी, का भया? हमरे रोवाई आवत है। काहे बिदु? हमरे एक के 2 महीने के बिटिया आई है। उ तो बगैर पापा क होइ जाता है बिनु। जब हमार नौकरी चली जाता है, हम सारा बार टेंशन के मारी बीड़ी पी पी मर जाई थी। अरे नहीं हवलदार, ऐसे कुछ नहीं करे का है। मान गेन, मान गेन। और एक बात, अब चाहे जेकर फोन आए, चाहे मैटर ज्यादा बड़ा रहे, सॉरी, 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 चाहे ज्यादा बड़ा रहे, चाहे ज्यादा छोटा रहे, हाँ। झम्म से तुरंत ही ओई ओई करत पहुँचे गाँव का तोहका। ठीक बा। हाँ, बैठा। बैठा। बैठा, बैठा। हाथ फंस जाए, लेकिन फंसत फंसत भगवान बचाए लिहन। बैठे। गोड़ दुनू ओरी। अरे भगवान, बैठ रहे हैं ना, चलो। हाँ। चलो।